अम्मा, ओए अम्मा। अरे का होइगा, काहे चिल्लाए परिया? तुमहिन मोबाइल देखे में लगी है, देखा खूब मोबाइल देखा। अरे मैं कार्टून वीडियो देखत हूँ, काहे का होइगा? बहुत मजा आ गया देख के। हाँ, तुमहिन बैठ के वीडियो देखा। अहुन वो रमकलिवा अपनी जौन पुरान जमीन रहे, हुन कंडा पाथब शुरू कर दीनिस। ऐसे कैसे वो कंडा पाथे लग गई जारी? ओखा पता नहीं है कि वो जमीन में मुकदमा चलत है। ओखा सब पता है, लेकिन घर के मनन के तो चिंता होवा चाहिए, का हुई रहा है, का नहीं। जब कोनो लेना देना नहीं है, अपने में सब कोउ बिजी हवा तो का हुई? सब कोउ जमीन उठा ले जी और तुम बैठ के ही मोबाइल देखा कार्टून वीडियो। मैं वीडियो देखूं चाहे जौन देखूं, वो रमकलिवा के इतनी औकात, मोरे जमीन में कंडा पाथे लागी। ओखे कौनो गलती नहीं है, मैं जाने कब ते कहा थी कि हुन कंडा पाथा करा, कंडा पाथा करा, तो सुनती नहीं हो मोरी। देखा है बैठ के मोबाइल, जब कोई झांके न जाई तो का हुई? खुली जगह जमीन पा जाई तो मनई ये करबे करी आए, लूटी ले जाई। चलो मैं जात हूँ, देखो के कितनी बड़ी औकात हुई गे, ये मोरी जगह में कंडा पाथे लागी। इनका जगह नहीं जुआती है, मोरी ही जगह में आवत है बारी बारी घूमी घूमी। सदी जा बतावत हूँ जाके मैं। हेन कहूँ मो चिनौटी धई रहा कहाँ गे? चिनौटी नहीं मिलती मोरी। अउआ दो को लूटी लइगा। मैं सोचा कि एक बीरा तमाकू खा लेऊं, फिर जाऊं। जा अच्छा कलुआ ते कह दे कि मोखा एक पुड़िया ले आवे, खा लेऊं मसाला के। हाँ, कहे नहीं, मंगा रही हैं, यहीं बढ़िया पान मसाला के बीरा लगावा, तमाकू खूब खा, खूब हुक्का गुड़गुड़ावा, वो का करिया? ले जाए दे सब जमीन, करन दे जौन उनका करे खोए। जा अच्छा, तुम हो जा, अब बाबू का लेवा लिया। मैं जाती हूँ पुलिस का फोन करें, और नहीं तो जगह ले जाइए, तो यहीं बैठ के बढ़िया डफली बजाओ। हमारे घर के मनई इतने लापरवाह हैं कि का बताई। एक बीता जमीन खरीदे जा तो ऐसी तैसी हुई जाती हैं। यहीं पंचन का कुछ समझे नहीं आवत है। सब मनई लूटे ले जा रहा है, इनका पंचन का कौनो परवाह नहीं है। अच्छा सुन, मैं चलत ही हूँ और तोरे बाबू को लेवा ले हूँ, और एक बाद तू 100 नंबर में फोन करू और लाठी डंडा और सब मनइन का इकट्ठा करके आओ। देखो मैं उनका कितनी बड़ी औकात हुई गे। 100 नंबर में फोन मिला देउँ पुलिस वालन का। Hello, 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 hello. हाँ, कौन बोल रहा है? हेलो साहब, हाँ, हम सुंदरी बोली रही हैं। कहाँ से बोल रही हो? हाँ, हम भिखारी गली और चोर बाजार और 420 मकान नंबर से बोली रही हैं। हाँ, तो फोन क्यों किया है? समस्या बताओ। साहब, बात यह है कि हमार बाबा हरे पाए रहे पट्टा वाली जमीन, तो वह जमीन मा अब कौनो कब्जा कर रहा है, कंडा वंडा पाथे लाग है। साहब, जल्दी से जल्दी आवा जाए और वो जमीन में रोक लगावा जाए। ठीक है, ठीक है, आप लोग पहुंचो, हम अभी पहुंचते हैं। पुलिस बुला है मोटका दहिजारी। का करी पुलिस वाला मोर? कुछ न करे पाई, चाहे जितना बुला ले तू। अबे तोका पता नहीं है का हुई का न हुई। याको जब कंडा धर दीने तो समझ लीनेस तू। हड्डी वड्डी तोड़ के मानब तुम हम। काहे फलाने, या बतावा, जब हमार दादा हने तुमका दई दीन्हन जमीन, कितनी जमीन में तुम रहा, तो तुम हमरी जमीन में काहे कब्जिया में लाग गया? अरे सुखा भैया, जौन जगह मिली ही ना हमका, वो कम मिली ही, ठीक है? बहुत भेदभाव करके जमीन दी नहीं हमका दादा हरे, तो यही के मारे बतावा, जगह बची नहीं, कंडा वंडा कहाँ पाथे जाए, रोटी बनावे में दिक्कत न हुई। अब वो तो जरूरत के मारे पथही का परी। काहे मोटका भैया, तुमका बताए में तनको शर्म नहीं लागी है? भेदभाव की नहीं, कैसे बतात है तुम? जतने तुम्हारे हिस्से में आई उतने तो लेहो कि पूरा घर खा लेहो। हमारी जमीन में कैसे तुम कंडा पथुआ दीनो? अरे मोटका काकी, सब जमीन हड़प के धरे हो, कंडा पाथे कहूँ जगह नहीं है तुम्हें मूड़े में पाथी। अरे बहुत पिटिर पिटिर न बता लड़िकवा, बित्ता भर के है नहीं है, जुबान बहुत चलत ही है खेरी। अबे उठा के पटक दीन ना तो हगना मुतना निकल आई। ऐसे जिज्जी कि ढंग से बता, तुम लड़िकन के हगना मुतना निकरिया, तुमका तनको शर्म न लागी कहे में ना? अरे काकी, जब बड़े बात कर रहे हैं तो नान नान लड़िकन के आगे टिपिर टिपिर करे के का जरूरत है? अपने लड़िकन की गलती नहीं दिखाती है। देखा घूंघट ओढ़े ठाई तो कैसे पटर पटर बताती है, अपने के ना कही। अम्मा तू जानती नहीं है, या घूंघट वाली आ बुलावा इस पुलिस का। अपना के बहुत होशियार समझती ना, मास्टराइन बनत ही मास्टराइन। अरे जानी थे बिटिया, जानी थे, यह बड़ी छछूंदर ही ना। एके मायके के बड़े पैसे वाले ना, वही घमंड में घूमत ही। हाँ तो हुइये अमीर, जहाँ के अमीर हुइये, तहाँ के अमीर हुइये। इनको डरात नहीं है। हिन ज्यादा ही टिपिर टिपिर कीने ना, तो वहीं ऊपर चढ़ के कचरी देबे तो हगी मर गए हैं। कहे री, तमीज से बता ले। जैस बिटिया है तो बिटिया धारा रह, ज्यादा पटर पटर ना कर। ये ऐसे बोला चाहिए, ऐसे शऊर सिखावाई तो अपन लड़का बिटियन का, कैसे बतात ही? कचर कचर दई बिचारी, हगी हगी मरी, कैसे बतात ही? शर्म नहीं आवती है? जब बड़े लड़ी रहे हैं तो इनका बोले का जरूरत है? हाँ तो काहे ना बोलब, बोलब ना का? हमारी अम्मा तो झगड़ा करे आई हवा, उनका मारे आई हवा और हम बोलब ना, काहे ना बोली? सुन लिया फलाने, अगर तुम कंडा पथुआब न बंद कीन हो, तो जितना तुम्हार खूंटी खूंटे गड़े है ना, सब हम फेंक देब निकाल के। अ नहीं काल तेन गोरू न देखा जाए। ए सुक्खू भैया, तुम सुन ल्या, कंडा हमहीं पथबे, अ गोबर हरा हमहीं सब करिबे। कहाँ बंधबे और जगह नहीं है हमरे। ऐसी सुन, तोरे गोरुन का कोई ठेका नहीं लीने आए, चाहे जहाँ बांध, चाहे अपने खोपड़ी में टांगो। छाया में बांधा, चाहे पेड़े में लटका दिया, हमसे ओसे मतलब नहीं है। गोरू कहाँ बंधबे? आ सुन ल्या, कल ते हमहीं कंडा पथबे, तो अपन कंडी कंडा जौन है, हियाँ ते हटा ले जाए, और नहीं तो लात मारी मारी सबके गिरा देबे हम। आयो तुम, पाथो कंडा, देखबे तुम कैसे पथती है कंडा। कंडा फोरी है बिचारी, आ देखबे तुमका कैसे कंडा फोरती है। देखा दादा, फी बोली है, बहुत टिपिर टिपिर बोला थी बीच में। बिटिया हवा तो बिटिया के नाईं रहा, ज्यादा आगे आगे भचर भचर न बोला, नहीं समझ लीनो कि नीक ना हुई। ढेरन लड़िका पैदा करत है, आ फिर एके बाद ये कहती कि जमीन कब्जियावत फिरत है। इतने पेड़ लगावा रहे जमीन में, लेकिन एक पेड़ न बचे पावे इनके लड़िकन के मारे, सब नोची नोची के फेंक देत हैं। मैं देख नहीं पाई हूँ, नहीं पकड़ पकड़ मुंडी ना हुई मिरोरी देती हूँ। बस जिज्जी, बहुत बोल भय तुम। मोरे लड़िकन के बारे में बोले कुछ जरूरत नहीं है, बहुत बोल चुकी तुम। अबे दीखे कहाँ तू? अगर काल ते मोरी जमीन में कंडा पाथेस तू, तो पूरे घर का उठा उठा ऊ मेर फेंकब के पूरे घर के लेटरिन निकर निकर भागी। ए जिज्जी, बहुत ना बता, अबे मोखा नहीं जनती है ऊ। मोरे मोहे लागा ना, नहीं तो ऐसा खेदियो ना कि ढूंढे रास्ता ना मिली। अरे दहिजारिन हिप्पी कट। मोखा खेदी दहिजारिन। ए मोटका, बहुत ना बता, मोरी अम्मा का तुम कैसे बताती हवा? बोली या फिर बोली, या अपनी नकचट्टो का रोक ले, बहुत आगे आगे टिपिर टिपिर ना करे, ऐसा लड़े परी लागत है हिस्सा लेई। अरे मोटको चुपा जा, चुपा जा, बहुत न बता, अबे तू मोखा जनती नहीं है। अम्मा, पकड़ी मोटका का, एका कूटी दीन जाए, बहुत बता थी। ए काकी, अपनी बिटिया का रोक ले, कैसे बता थी? अगर मोरी अम्मा का तुम हाथ उठाओ कोशिश कीनो तो समझ लीनो, थोबड़ा थोबड़ा बजा दीन हम। आओ, आओ, ऐसी आओ तो, ऐसी आओ तो, अब बताऊं मैं, आओ, मारो आके, बहुत मारत हिया। घूंघट ओढ़ के ठाड़े गए आके हिन। अब आओ, छुआ के थोड़ा, छुआ के, छू के दिखाओ मोका तू। अरे मोटका भैया, रोका अपने लड़िका बिटियन का, बहुत न बताएं, नहीं तो जान ले ठीक ना हुई। हाँ भैया, आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, कूट दीन जाए मोटका का, बहुत बता थी कहते। अरे छोड़, अरे दहिजा, छोड़, लागत है, छोड़। मार, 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 ये घूंघट वाली ना, ये बहुत ज्यादा बता थी। अरे लागत है, अरे लागत है, मत तोड़ दी, मत मार, हाँ, छोड़, छोड़, छोड़। ले, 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 बहुत बता थी, बहुत बता थी, ले, ले। अरे, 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 लड़िकवा छोड़, अरे लागत है रे लड़िकवा, अरे छोड़, अरे छोड़, अरे, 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 का करती हो? अरे तू हमरे ना मारा।